हारन बजाए से तेल खतम होइ जाई गाड़ी। हाँ यार, 550। तोहका यार मिस्त्री नहीं, हवा भरे वाली पंचर को मतलब उहे दुकान डाले। ये कोनो हरामी ना समझ में आई। कैसे बनाओ? का यार, एकरा का भवा यार? यार, कैसे बंद होइ गई? हाँ यार। का ड्राइवर स्टार्ट नहीं होती है का? का जनी का होइ गया यार हमार। तेलवा डलावा कर हन यार अब। हाँ, तै चौकिया उठावा तो। ये मार, अब मारा किकिया तो। का से यार? का तेरी की? का जनी का होइ गया यार इसमें? भैया, तई देखा यार, तेलवा वेलवा बा कि नहीं यार? हाँ यार, तेलवा तो बहिन डलावा का रहन यार। हाँ, 2 लीटर डलावा का रहन। कम देस का? अब देखा तो समझ में आवे। कहते यार भाई, का तेलवा देखात बा। तेलवा है तो यार इतना है हमार। स्टार्ट नहीं होती है, हियाँ दाएँ बाएँ कहूँ मिस्त्री नहीं देखात है। कस भैया? हाँ भैया। का भा गड़िया में? अरे यार, का बताई, गड़िया भाई खराब होइ गया यार, हियाँ पहुँचते मान। कैसे भा? अरे अब जाना तो ही तो बनाए न ले। अच्छा, हियाँ बतावा, अच्छा एक बात बतावा यार, हाँ। हियाँ लगे पास में कोनो मिस्त्री है? अरे यहाँ, वही यहाँ, तई दूरिया पे यहाँ। तई दूरिया है, 1 किलोमीटर। बढ़िया बनावत ही। एकदम चकाचक गाड़ी है। चला ठीक। चला एक दाँव खोल दिए, दोबारा तोहका बनवावे ना पड़ी। खोल दे, यहीं से लग जाए एक बारी। हाँ, ओका बनाए दिए मिस्त्री है। ठीक है बच्चा, जैसे कहा था, चला फिर एक काम करता है यार, कहीं के चला दिखाई देते हैं। आओ, चला फिर। भाई, भैया रहा ये यार। का भैया, ठेलवाई क्या? अरे ठेलवाई देता है यार बच्चा, अरे बड़ी बात नहीं, चला। बड़ी मेहरबानी। अरे बहुत अच्छा है यार ये गाँव वाले आदमी। चला, चला बच्चा, चला। चला। यार, यार, यार। रजनी कहाँ से गाड़ी लेके चला आई? सर्विस ही कैली छुट्टी पाई जाए, कहूँ जाए के रहा यार, बड़े आज कोनो कामो ज्यादा नहीं आया बाटे। जाए कहा नेवता हम कह करे यार, जरूरी है नेवता तो कही आई नहीं तो पता लाग। सही है, कोनो दिक्कत नहीं है। चला, होइ गया है। चला भाई, मिस्त्री सिस्त्री मिलते नहीं हैं। चली का फायदा? अरे ठेला यार, छत गई आदि। का सो का बा गड़िया तोर? अरे यार भैया, आवत रही है, बंद होइ गई गड़िया ही। हाँ। स्टार्ट नहीं होती है। स्टार्ट नहीं होती है? नहीं। तू सब एकदम पकड़ घंटी नहीं है का? का भा? कितना दिन ड्राइविंग करत है? अरे भा का, ई बतावा। अरे भा का, इमा का हारन बाजत है? तो ना बाजे? अब बत्ती जला के आवत होबे तू। अब का? कौने लड़भैर मिस्त्री के यहाँ आई गया यार। एकदम पगली नहीं है जब तू हारनवा बजाऊ, हरदम चापे रहे हारनवा पे, अब बत्ती जलावत रहबे, त तेलवा ना खाई का, उ कैसे चली? ड्राइवर कै दिन से बनावत है गाड़ी? के, हम? हाँ। अबे तोका पता ही नहीं कितनी का, एक गाड़ी काम पे खड़ी करे हुआ। तू कै दिन से बनावत है, ई बतावा। अरे यार, 14 साल 13 करत हो गया हमका। 14 साल? नहीं, तू सोचता है भाई, बनवा दे गाड़ी हम। 14 सही साल। कहा था भाई, तबे मार हेलमेट अरे देखा भाई, अच्छा गाड़ी काम लगाई तो का चुतिया है, सब टांग लेते रहे जाके। हाँ भैया, ये बात तो सही कहा था। तोरन के जैसे मन हियाँ बनवावा आवत हुई है। अच्छा, काहे का हुआ? अरे यार, हारन बजाऊ, हाँ। गाड़ी के लाइट जलाऊ, हाँ। तो तेल खतम होता उसे कतौ। काई तोरे गाड़ी चली का बताओ तो हमका तू। तेल नहीं चलता ही। हारन बजाए से तेल खतम होइ जाई गाड़ी के। तो कथा से? अच्छा, एक काम करा भाई, तू स्टार्ट करा, स्टार्ट करा, स्टार्ट करा, देखा। बताओ, बताओ तू। बतावा तो हाँ, स्टार्ट ना हो, काहे ना स्टार्ट होई? अब रहा गलती। अरे भाई, हम कहू कि मारे स्टार्ट ही नहीं भाई। अब कैसे होई? अरे, कहा? मिस्त्री आदमी तू है। अरे, कहा तो वहाँ के कथा मिस्त्री है। 14 साल से ये नहीं करता ही। सही कहा। इतना बड़ी गाड़ी बनवाए आवत थी। सही कहा भैया, सही। हारन, हारन की बजाय। हाँ। और लाइट उतार चला कर। अच्छा, अच्छा। उसी तेल खात है, जाता अच्छा। नहीं। हाँ। चला ठीक है, तोहरे कहे काम कर भाई। हाँ, ले जा। चला कोनो ठीक। दिक्कत नहीं है ना? ठीक है, ठीक है। नहीं, कोनो दिक्कत तुम्हारी समझ में नहीं आवत की है। अब ना आई यार, हम जैसे मिस्त्री कहूँ पौबो न करबे। तो ठीक है, भैगरा सही होई, ये सब एकदम कोनो दिक्कत एकदम ओके है, एकदम ओके, भनहन गाड़ी है। हाँ, समझ में तो का भैगरा बन गई गड़िया? हाँ भैया, बन तो गई यार। स्टार्ट होई लाग? स्टार्ट तो होई लाग। पैसवा दे दो यार, जा तो उसमें और गाड़ी देखी काम है यार, नेवता जाए। पैसवा नहीं दिया का बा? पैसवा कहाँ दे यार, कुछ करबे नहीं बंदा, ऐसे खुचिन ना बुचिन ना कही देन, कौन पैसवा? तो तुहिन कह लियो तो खुचिन ना बुचिन ना कर रही है ना। चलाओ, चली जा। कहाँ चलबे? अरे घरे जाब और मालिक का हियाँ सोउब का? बोला हो रे, लड़के बच्चा नहीं है, हम ये ऐसे फालतू में चूतिया तरह बैठा रही। कितना भवा? कितना भवा, कितना भवा? 550। का यार, 550? नहीं, 10 रुपये में गाड़ी बनवा लेगा तू। अरे यार, तू करबई का भाई, भाई? का करे नीचे से ऊपर, ऊपर से नीचे। चाहे जौन करे होई, पैदल आवत रहा, समझ में आ, तोरे नहीं का? अरे ठीक है, पैदल आवत रहे तो। तो बने दिन नवाबी चोरा था तू। ढेर जिन बोला, समझे कि नहीं? पैसा हमका दिया बस ना यार। पैसा लेबा तो ढेर जिन बोला। हाँ, 10-5 के काम करे है यार। हम चाहे 10, मतलब लड़के बच्चा नहीं है, भूखा मरी है। अरे यार, ऐसे ले, ऐसे हराम खाबे का यार? हराम को नहीं खाते, काम करे गाड़ी में तो पैसा मांगत ही। तो अरे जायज मांगा जौन बा होए, 2-4 रुपया काम करके 200-400 मांगे लाग्या। ले 50 रुपया कम दे, 500 दे। तोहका यार मिस्त्री नहीं, हवा भरे वाली पंचर को मतलब उहे दुकान डाले के रहन। तू मिस्त्री काबिल नहीं है, 550 रुपया लेबे यार, हैं? अच्छा, किस किस जी करो यार, जल्दी दे, हम और गाड़ी काम करिए, नेवता जाए के हमका देर होत है। हाँ, तो 5 रुपया दे बस, ऐसे ज्यादा ना दे पाऊबे हम। एक काम करा, गाड़ी खड़ी कर दिया, पैसा ना हो जा घरे। काहे बिना पैसा नहीं है? तो काहे बिना गाड़ी खड़ी की, तो गाड़ी अड़ी गाड़ी खड़ी की जी। अरे, तो गाड़ी हम बनाए हैं, पैसा नहीं का यार? अरे यार, चूतिया समझे है काम का तू? करे कोई नहीं, 550 दे दी। ज्यादा जबान जिन लड़ावा, काम करी, पैसा हमका चाहिए बस। अरे, 10-20 दे घटावा भाई, 10-20 ले। ठीक है, नीचे से ऊपर तक करया यार। अरे, कहाँ घर है तू? कहाँ घर है? ढेंगारापुर। मारा भाई, 2 घंटा चला जावा। जाना थे ढेंगारापुर। ढेंगारापुर से आया है यार। अरे, बुलाओ, चल रहा हूँ मेरे गाँव से तो। ढेर के नवाबी जिन करा तोरे चौराहे पे, समझे कि नहीं? हाँ, तो पैसा मांगा थे प्रेम से, पैसा दे मांगा था प्रेम से, तो इतना पैसा लेबे का? दे देब, ले लिया भाई तो का हम। ले, 300 दिया, 300 दिया बे। 300 नहीं तो 10 रुपया ज्यादा ना दे यार, का हम। 10-5 दे दे। ले दे, ऐसा, अरे आज कंजा गाड़ी बनवा ले, 10 दे, 10 दे। 10 ही दे, 10 ही दे। मारे 1 घंटा जीव खाया है। अरे, मारे खोपड़ी खराब के देस यार, दे। कितना काज हमारे अब तीन गाड़ी तब ले। अरे, ले ले, चला, चला भाई। 10 रुपया काम करबे, मंगबे 550। अब आज के बाद आज दुकान पर बस। शांति से खड़ा रहा बस एकदम। अरे, तोरे दुकान कौनो नहीं है। चल भाई, चल। आज दिन तीन सत्ती गुंडे में पेलता है। पेलता है। मिल जाए कोनो हरामी ना, समझ में आई। कैसे बनाउबे करो, गाड़िए जा पैदल भेज दे और का होगा? एक दाँव पहले स्टार्ट के देख ले, नहीं कहूँ चन्ना पचन्ना। हाँ, देख ले, गाड़ी सही बना, देखिया। हना गाड़ी बनाई थे। स्टार्ट। 14 साल से गाड़ी बना रही, ये नहीं करी। अरे, हम जानते हैं भाई। सही कहा यार, 14 साल से बनावा था। चला यार। चला, हाँ, चला, चला। पता नहीं कहाँ मिल के मूड खराब कर दिया एकदम ही। मोड़ ले तो, मोड़ ले, मोड़। कितना हमारा नुकसान हो गया, अबे तक एक गाड़ी सर्विस कर जाए हुई। सारे काज जहाँ बकचोद सारे आए के फोनो आवत है, हमारे नेवतो जाए के रहा है सारे। 1 लाख रुपया गाड़ी लेके चले सारे, पैसा 10 रुपये से दिखावत है कंजर सारे। चला गया ना, मैंने कहा, हम गाँव के लौंडे बुला, उनको गुटखा खा ली सारे। दिमाग खराब कर देने यार, 10 रुपये सारे पड़ा चला गए। एकदम सारे भिखारी नहीं हैं। जेब में सारे पैसा ना रही। का करूँ, का?